ससुरऊ तो बर्बाद कइ दिहो। अरे, हम का बर्बाद कर दिए? अरे, तू ही तो जोश मारे हो। 50,000 दवाई दिहो। लाव लगाई मलवा क लगा बतवाई। हाँ? ई तो बिजी ही, रुक जा, फिर लगाई, कहाँ बिजी रहत है? हेलो, कहाँ रहत है, मोबाइल बिजी रहत है? केसे बतवा रहे छिनट्ठो बाबू? हाँ, भैया से कि सैया से बतवा रहे, दोसर सैया होइगे का? छोड़ दियो हम्मे। अब की बिजी उजी आवे ना, फोन ओन लगाई तब। और बताओ। अरे दादा, ई तो मालिक आवत है। का हो, का हो, का और मालिक, का हाल है? अरे, 2 घंटा फोन लगाए थे तोरे लगे, तोहार फोनवे बिजी हमेशा, बताओ। अरे, उ तो हमार काम रहा, दोस्त से बतवात रहेन। तो यही खातिर तुम्हें रखे हैं? नाही मालिक, कमवा बताओ, का काम है? कमवा यह रहा कि ओकर ट्रैक्टरवा बेचवावे के रहा, बहुत जरूरी रहा। कवन हो भंगरो ट्रैक्टरवा? हाँ, वह कहूँ जुगाड़ हो। अरे, हम तो कह रहे ओका माचिस लगाइ के फूक दियो। फूको फाको ना, अरे, हाँ। कुछ चार पैसा मिल जाए, कोनो गरज चल जाए, जानते हो। अच्छा, ठीक है, रुक जाओ, हेरी थे कोनो तो बेचवाई दी। हाँ, कोनो बतावत तो रहे तोरे पहचान में। ना, वो है, वही बीच में गई रहा, फिर से उनसे सनेसा भेजवाई थे, बताई थे। चलो ठीक है, ओका हाँ। देखो तो बेचवावा है और ज्यादा बात वात ना करो। ठीक, ठीक, और का मालिक? बझाए, बचबो अपना, हमहू लेके डूब। नाही मालिक, तहार नमो कहूँ ना कचड़ा होई, काहे परेशान है? ठीक, ठीक, जाए थे हेरी कहाँ गे यार, 6 महीना पहले सनेसा दिहन, चली हेरी फिर के जानी कहाँ चला गे। अरे यार, ई मलिको पहुँच जाते जैसे माल वाल से बतवाए लागो, मलवो बिजी रहत ही हमेशा जब देखो जब। मालिक बहुत गलत टाइम पर आवत है, मालिक का कहियो समझावे के परी का। ओ यार, उनहू नाहीं मिलत है, भुलई भैया चली हेरी कहाँ गे। अरे भुलई भैया, कहाँ रहे हो? और बताओ। अरे कहाँ जात हो यार? अरे जा रहे हैं, मालिक हमरे परेशान किया है, ट्रैक्टर बेचत हैं। अच्छा। तो केहू है खरीदे वाला ट्रैक्टरवा? यार है तो। के? जिन्हें हमरे मालिक हैं। हाँ। जेकरे यहाँ हम कमवा करी थन। हाँ, यार। हाँ। वो नहीं परेशान है ट्रैक्टर खातिर। तब का हमार मालिक बेचे, तहार मालिक खरीद ले, चलो खरीदवाए बेचवाए दिया जाए। का बात करत? चलो, बुलाओ अपने मालिक के। माल पानी सही लगाई लिया। अरे सही, एकदम जौन हम रेट कहब वही लागी। तब चलो ठीक है। चलो, अब तू तो घर का आदमी हो, जौन कहब जौने लिहे, ढेर ना लिहे तो। मालिक का लेके आई? हाँ, मालिक का काल लेके आओ। ठीक है, मालिक का लेके आई। हाँ, चलो, काल मालिक का लेके। थोड़ा भैया सही लगवा दियो। अरे समझ लो, मालिक थोड़ा हमार कंजूस आदमी है। कंजूस है, चलो ठीक है, वही रेट नहीं, खाली बेचे की कौन मेरे बिक जाए। हाँ। अगर 10 5 हजार मिली तब वो बेच हाँ, सारे का कम से कम बिकाई तो जाई। हाँ, चलो। चलो ठीक है तब। ठीक है, और का। चलो भुलई भैया, हाँ। ठीक है, ठीक है, नमस्कार। नमस्कार। मालिक, ओ मालिक, कहाँ हो? का हो, सुबह सुबह गोहार मचाए? अरे चलो, हमार ट्रैक्टर वाला आवा है, ट्रैक्टर खरीदे। बे? तब का हुआँ खड़ा है 2 घंटा से ना। चलो, हुआँ खड़िया आए हो। बहुत नीक काम करे, बड़ा जल्दी जुगाड़ कर। अरे, कल ही भेटाए गए रहन, हम कहेन मालिक का अपने बुलाए के लाओ, न हो अपने मालिक का बुलाए है। अच्छा। हाँ, लंगोटिया यार हुए। चलो, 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 ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, तो बहुत अच्छी बात। चलो, वही ट्रैक्टर को लगा खड़ा है। ठीक, ठीक, ठीक। हाँ। के हुए हो? भुलई, भुलई। के हुए हो? भुलई हुए, भुलई ना जानत हो? अरे वो नहीं भुलई? हाँ। अरे वो तो हमार बहुत अच्छा मित्र है यार। तब का दे, बचपन में तो मिला जा रहा, खेला जा रहा, गुल्ली डंडा। अरे भुलैया खरीद पाई ट्रैक्टर? नहीं, उनके मालिक खरीदी है। अच्छा, अच्छा, हाँ, इनके सेठ के काम करत तो है। नहीं खरीदी है ट्रैक्टर खातिर बेचैन भवा है। हाँ। तोरे दोनों जने जानत हो, हैं? अरे लंगोटिया यार, हमें दोनों बहुत अच्छे जानते हैं, हमारे मित्र हुए भुलैया। तो कुल मिलाए के मतलब का सेटलमेंट करके बेचवाए दियो। अरे हाँ, बिक जाए, टेंशन ना मालिक, टेंशन ना लियो। पहले मिले तो मालिक से। हाँ, हाँ, तो वही बतिया है, ओका बेचवाए दियो ना है कि हाँ, वापस ना जाए, भले कुछ कमाई दी। नहीं, नहीं, आज बिकिन जाए ट्रैक्टरवा। हाँ, हाँ, खाली तू ना पैसा में बाझो कि इतना चाही बस। ना, नहीं, ठीक है, तोरे दोनों जने अपन डील कर लियो। डील हो जाए हमें दोनों। हाँ, जोन मतलब रही अपन कम ज्यादा करके बेच दियो, ठीक? हाँ, ठीक, ठीक। हाँ, वह सही रही। आओ। यार भुलई कहाँ रह गए, देखाते ना है यार, हरियन कहूँ गायब तो ना हो गए भुलई? यार कहीं रहा हम पहुँचे थे, मालिको के बुलाए लाए ना, भुलई देखाते ना है। लागत है ये ना, आज लागत है ना, ये तो मालिको मार डरिहैं हम। मालिक, हाँ। आज खरीद लिया। आज खरीद लिया, पार्टी करे के है। हाँ, चलो देखवाओ पैक तो चार पाँच ठो मारे के है। अरे पैक वैक के बात छोड़ो, वहाँ भैया कहाँ रहे भैया? ये नहीं लेट नहीं सेठ में तहार। हाँ, चलो देखाओ ट्रैक्टरवा। मालिक एक नंबर के है, हाँ। जहाँ जब रुपया मांगो तब। हाँ। चलो तो हुआ मालिको हमरे खड़ा है, मालिक हमरे एक नंबर है। हाँ, चलो, चलो। अरे मालिक, बहुत नीक ट्रैक्टर है। अरे भुलैया तो इनके लगा लाई थी, दुश्मन हुए हमारे हुए। अरे इतना नीक ट्रैक्टर। चल, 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 ट्रैक्टर उक्टर नहीं ले, चल। अरे ट्रैक्टर ना नीक है, ट्रैक्टर लियो यार। अरे दुश्मन हमार हुए, चल, चल, ट्रैक्टर नहीं ले। नहीं, नहीं, ट्रैक्टरवा हुए जेकर। हाँ, चल, चल। सेठ हुए यार, दुश्मन तहार कैसे हुए? नहीं, दुश्मन हुए, हम ते नहीं जान पइबे, चल। वही ट्रैक्टर नहीं, ट्रैक्टर ना ले भैया, चल। अरे, ये नहीं अपन औकात दिखाई जा रहा आज। नहीं, नहीं, ट्रैक्टर उक्टर नहीं चाहिए। ट्रैक्टर से मतलब है कि दुश्मनी से मतलब? नहीं, नहीं, दुश्मनी से मतलब है, चल। नहीं लेबो तब? नहीं, नहीं। जा रहा हो? नहीं। ले लियो ट्रैक्टरवा, मान जाओ बतिया हमारा। ये नहीं, आपन औकात दिखाई डारो आज, इन्हें पूरा औकात दिखाई डारो आपन। लेवल मिलाओ, लेवल से लेवल, जान नहीं पायो, ठीक है? ले डारो ट्रैक्टर। ठीक है, ठीक है। तब बतिया कर, बतिया कर, कमवा है, बतिया कर, बतिया पूरा बतिया हुई। हाँ, हाँ। ठीक, ठीक। यार, यहाँ बताई। हाँ मालिक, बोलो। तोका पूरे दुनिया में मिला रहा? हमके ट्रैक्टर खरीदे खातिर अरे, वो इतना बड़ा हमारा दुश्मन है। के? वो है। हमें का पता, आए हैं, बेच दो ट्रैक्टर, का करबो रख के? अरे, कौन में बेच देबे? काहे ना बेच दो? फिर वही बात देखा तो, भगा, भगा, अपने सबका मालिक, मालिक, रुका रहो, डील करे दो पहले। बहुत बड़ा दुश्मन। मालिक, तू चुप रहो। हाँ। ट्रैक्टर के हम पे चूना लगाई थे, नहीं, रुका रहो। ले आए हैं ना, तो तू खाली चुपा ना हो, तू खाली कुछ बोले ना। हाँ, तू कुछ बोले ना, आवे दो। अरे मालिक, तू टेंशन ना लियो। हाँ, तू टेंशन ना लियो, हम बात करी थे ना, तू काहे परेशान हो तो? ठीक, ठीक। हाँ, तू परेशान ना, तू खाली बोलो ना, चुप रहो बस। हम संभाल लेते हैं। हाँ। मालिक, हाँ। ले जा रहा हूँ। लेवल से लेवल मिलाओ। हाँ, हाँ, हाँ। पूछ, पूछ, पैसा कितना लागे? अरे यार, छेल तू है कहना है यार, इनके सबके औकात ना है यार, तू अरे तो पैसा बताओ कितना? औकात के बात, औकात के बात कर। अरे मालिक, तू टेंशन काहे लिया? रुको, पूछे तो पहले आए हो इसे खरीदे। पैसा कितना लेबो? तू नहीं पैबो? अरे दाम कम ना यार, इनके सबके औकात ना है खरीदे, भैया छेलू। अरे मालिक, रुका रहो तू मालिक, टेंशन न लियो। अरे लई पइबो, खरीद पइबो? अब बताओ, दमवा बताओ। मने औकात है तोहार। औकात माना मत हो तू, पहले दाम बताओ। देख के पता चल जाते हैं। हमें तो नहीं लागत है औकात के बात करते हैं, खरीदारे हो आज। नहीं, नहीं, दमवा पूछो। दमवा तो बताओ तू। बात ना है। अरे यार, दमवा चाहे हमें तो नहीं लागत है कि तू खरीद पइबो यार। दमवा चाहे ना बताओ, हाँ, ले लिया जाए, ले लिया जाए, दाम पूछो, दाम पूछो, 50 लाख। अरे यार, अरे बाप रे। 50 लाख ये तो ये भंगरवा के 50 लाख लाए यही थे। कही तो ना खरीद पइबो। औकात के बात आई। औकात के कौन बात है, हमें भंगरवा के 50 लाख दे दी कोई? अरे वो भंगारी। बात है लेवल का, इनके मुंह पर मार दो। बात है लेवल का। अरे बात कर, बात कर। लेवल का है, तो दुश्मन को यार। बात कर, दुश्मन के यार, दुश्मन। हाँ, एकदम। मुंह पर मार दो पैसा। वो जब सड़ा बड़ा है, 50 लाख लाए। छोड़ो वो सब। हाँ। सब छोड़ दियो, औकात के बात आए गए। जा तेरे तो, चल ठीक है, ठीक है, ते बतवाए ले हम। तो ठीक है, बतवाए ले। पैसा मंगावा जाता है। अरे पैसा मंगावा जाता है, ले दे देबो है, 50 लाख रुपए रखे हो। देखियो फिर करी ना औकात के बात। मंगाई जाओ, मंगाई जाओ। मजाक करे तो ना आए हो। गोबिया है सथवा में। हाँ, लगाओ फोन। रुक जा, रुक जा, पता करी थन गोबिया कहाँ है। हाँ, लगाई थन फोनवा। ले जा रहा मालिक। नहीं, अब औकात के बात आई गवा है तो ट्रैक्टरवा ले लिया जाए। बात है दुश्मनी का। हाँ, हाँ। बात है दुश्मनी का। दुश्मनी के चाहे चले, चाहे ना चले। और ट्रैक्टर यही लेक है, ये नहीं। ठीक, ठीक, चाहे चले, चाहे ना चले। ना ले पे वो भैया। अरे, अरे रुको, हम फोन लगाई थन, अब ट्रैक्टरवा ले जावा जाए। मालिक हमारे बहुत दिलदार आदमी है। ऐसे देखा तो सड़ जाई, सड़ जाई, सड़ जाई ट्रैक्टर। पहनावा ना देखो। हाँ, अब मुँह पा मारी थन पैसा। मुँह पा मारबो। हाँ। इतना इनके औकात है, कोई 50 लाख रुपए ये मुँह पा मार पे है। अच्छा, लुआ। बताई दे, चार ट्रैक्टर हम चोर चोराई ले गए, तब ही ले एक परत है। चार ट्रैक्टर चोर चोराई ले गए। कब्बो के चार ठो चोराई ले गए। लगाई। अरे झूठे लगाओ तो कि सही सही के? अरे अब्बे देखो पैसवा आवत है। अच्छा। हेलो गोबिया, ले आओ 50 लाख रुपया ले आओ। ट्रैक्टर वाले ले आओ, मुँह पे मार दे। मुँह पे मार दे। मुँह पे मार दे रे यार। कहा है जो खाली ढकोसला है। यहाँ, हाँ, लाओ पैसा, लाओ भैया, लाओ। मारी लागत है सही पैसा मालिक। ले, हमें 50 लाख है, जा। पैसा। गिनो। 50 लाख है, गिन लियो पैसा एकदम पूरा, गिन लियो। गिन लियो, 50 लाख है। हे, हे, हाय, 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 बंद करो, हाय, हाय। हाय, मालिक, मालिक, पूरा पैसा है, 50 लाख। चाबी दे दो। वैसे मालिक का समझा। चाबी लाओ, चाबी। चाबी। चाबी हाँ, चाबी दियो। आज पार्टी हुई, पार्टी हुई। अब कतिया देखे? आज पार्टी हुई। मालिक, पार्टी दियो, पार्टी दियो। हाँ, पार्टी दियो। बियर वियर के पार्टी हुई आज। पार्टी दियो तो इनका। ला, चबिया लाओ। चाबी लाओ। लावत है, लावत है। हाँ। अरे, कहाँ चोराए वोराए तो ना लाया? मालिक, ले चबिया, नहीं दियो। ला, ला, चाबी ला। दियो मालिक, या नहीं दियो। अरे, ई सब बताओ ना है, मालिक हमार दे दीन, मालिक हमार देबे ना रहे तुका, जानियो? हाँ। चाबी दियो, चाबी दियो। देखियो, कतिया देख लियो। मालिक के देखियो। अरे देखें, हाँ? देखें। आई गयो ना अपने औकात पर, रौंद दिहन हम, खरीदेन ना। अरे जाए, चलो। जाए दो, चलो, जाए। चल गाड़ी चोराए वोराए तो ना लाए भैया। देखियो। अरे निहाल हो जाइए, पचासों हजार के ट्रैक्टर में रहे, 1 लाख के पाँच, सुनो, सुनो, 50 लाख। हाँ, हाँ, बताई दे, मालिक, बताई दे। बहुत बढ़िया काम होइगा है मालिक। हम बताई दे। बहुत नीक काम करे यार। अरे हम तो सोचे तनी 50-60 हजार मिल जाई। अरे मालिक, 50 लाख के बिका कि ना है? अरे यार, लेकिन एक चीज है। का? बेच तो दिया गया 50 लाख के, लेकिन बदिया में हमन के पता गिर गए। काहे? अरे अब ओमन दुश्मनी वाली बात हो, थोड़ा बेइज्जती हो गया, तो एका 50 लखवा ऐसन कोनो काम बताओ। अरे होए तो मालिक बेइज्जती, 50 लाख मिला, ओकर कोई 50,000 दिया? अरे तो कम से कम ऐसन कुछ काम बताओ ना कि एका 50 लखवा ऐसन जगह लगा दिया जाए ना, कि ताकि मतलब कब्बो बाई चांस हम मिले भविष्य में, तो अपने आप का शर्मिंदगी महसूस करे। अरे तो मालिक, ट्रैक्टर के एजेंसी ले लियो। अब सार देखी तैसे बेहोश हो जाई। हाँ। हाँ, जैसे देखी तैसे ओकरे काट दो तो खून ना है, वैसे सार आधा मर जाई। क्षेत्र में ट्रैक्टर के एजेंसी केहू खयू ना है। अरे तो 50 लाख में यहाँ ट्रैक्टर के एजेंसी मिल जाई? काहे ना मिल जाए? चलो बात कर जाए, मिली काहे ना? अरे वो ट्रैक्टर वैक्टर बनवावे अइबे करी, नवा नवा लिया कर, बनवावे खेती। और देखी कि नहीं कि एजेंसी आ हुआ है। नहीं कि एजेंसी तो ओकरे वैसे हैया पकड़ ली, उ सार मर जाई। सही कहो छैलू, बहुत सही बात बतावत हो। हाँ। तो एका मतलब, लेकिन बतिया ही पड़ जाते यार, मिल जाए 50 लाख में। मिल जाए, मिल जाए, मिल जाए। मिल जाए। या तो कहूँ सेटिंग करो दोनों जने आपन, कि जैसे 50 लाख ले लिए और कुछ फाइनेंस हो जाए। हाँ, फिर ट्रैक्टर बिका करी, पैसा दिया करा जाए। हाँ, ऐसे कुल सिस्टम रखो और लाओ खोल दिए एजेंसी। हो जाए मालिक, हो जाए, तू तो टेंशन ना लियो। हो जाए। एजेंसी मिल जाए तुमका। अब एजेंसी खोले के तो 50 लाख मिल गया है, हाँ। अब एजेंसी तोरे नाम पर हो जाए। हाँ, तो एक चीज ये हो याद रखे हो कि यार कोनो हिसाब से एक चक्कर एजेंसी पाए जाती, हाँ। तो मजा आ जात। अरे मालिक, ट्रैक्टरो खराब हो जाए, अपने ऐसी एजेंसी रही तब कहाँ जे है बनवाए? ऐसे दूर दूर तक के एजेंसी रहे अपने खेत वही है। अरे वो बनवावे जाए, वैसे खाली मिल जाए एजेंसी, हम रही बस। मिल जाए, बेइज्जत कर देबे। अरे कोई बोलवाए ले दे बहाना से मालिक, तू परेशान ना हो। जितना अपने के बेइज्जत करे नहीं, उसे 10 गुना नहीं बेइज्जत करा जाए। हाँ। बेइज्जत का कही यार, 50 लाख दे के गए, उतना वही तो 50 लाख से उन्हें बेइज्जत करबो, उन्हें पैसा पैसा को नहीं के एजेंसी वही खोला जाए। उन्हें पैसा से उन्हें बेइज्जत करा जाए यार। होई गया बेइज्जत मालिक, तू एजेंसिया ले लो बस। अच्छा। समझ ले वो बेइज्जत होई गए, वही सारा आधा मरी। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब और का है? मालिक, अब बात कर रहे हैं, पैसवा मिलिन गा। हाँ, ठीक है, तब जाओ। हाँ। चलो, ओका व्यवस्था करो। हाँ। का मालिक, ट्रैक्टरवा तो खरीद लिए हुए। हाँ, खरीद तो अब तो वही तोरे पैर के नीचे आई गई है। वो तो है ही है। मालिक, ट्रैक्टरवा तो इनका खरीद लिया गया है। खरीद लिया गया, वह बैठा है, चलो मिली तो। तोरे पैर के नीचे आई गए हैं। हाँ, हाँ। समझ जाओ। सही कहा। अब औकात दिखावे नहीं लेवल वाला। हाँ। ए, तेरी, तो ट्रैक्टरवा खरीद लिया ना, औकतिया देखे हो तू हमार? तोहार औकतिया हम का देखब? तू हमेशा जुतवा के नीचे रहबो हमरे। अच्छा। हाँ। इतना तोरे पास रुपया गर्मी है? का खरीद के देखाए न, कार्यो नहीं ले अरे, ट्रैक्टर रखे रहन, पुराने ट्रैक्टर तो तू ले रहे हो माँ। हाँ, हाँ। ठीक, 1 लाख रुपया के ना ट्रैक्टर भरा हुई, कितना दे के गए? 50 लाख। 50 लाख दे के गए रहे। वह 50 लाख छैलू। हाँ, मालिक, याद है, तीन 8-10 लोग काम करे लागे। हाँ। और तू आधे ट्रैक्टर के एजेंसी ले ली हन। तोहरे एजेंसी हुआ? और का, आप बताओ, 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 बताओ। हाँ। छह जने आदमी काम करत हैं, सर्विसिंग होला, सब कुछ काम होला। तू कहा था यार? बताओ यार, एक ट्रैक्टर खड़ी रहा रही। 50 लाख, 50 लाख मतलब बड़ा बन गया। लाख के ट्रैक्टर। अरे, 50 लाख पे जमा करो यार, 50 लाख पे लोन मार के तू खरीद लियो। हाँ, 50 लाख दे हम। तब 50 लाख में एजेंसी नहीं खुली? सही बताओ ते, 50 ई एजेंसिया ही नहीं इनके हुए। अरे हमें का पता एजेंसिया इनके हुए कि नहीं हुए, हम का जानी? अरे जाओ, जाओ, देखो कुल गाड़ी वाड़ी खड़ी हुई है। चलो देखी थन, चलो, चलो, अगर कहूँ ये एजेंसिया इनके हुई तो थपड़ा ही थपड़ा मारा। अरे एजेंसिया नहीं, हाँ। बताओ तो है। हाँ, हाँ, एजेंसिया ही नहीं इनके हुए। ससुरऊ तो बर्बाद कइ दिहो। अरे हम का बर्बाद कर दियो? अरे तू ही तो जोश मारे हो। 50,000 दवाई दिहो। पूरा बतिया सुन लियो। दुश्मनी ना करत रहे हो तो ना जानत हो। बर्बाद कइ दिहो तू। एक काम करो, तू ही एजेंसी खरीद। अब आयो ना। सुनो मालिक। हाँ। अब कतिया भैया अपने। आए ना, चलो एजेंसी तू खरीद। एजेंसी तू खरीद। एजेंसी हम और लेके देखाई। हाँ, चलो, एजेंसी लिया जाए, चलो। एजेंसी ले लेबो का? हाँ। कैसे, कहाँ ले लेबो तू एजेंसी? अरे, अब कहूँ लेबे, जब तुम्हें 50,000 एक ट्रैक्टर के दे सकी था। एजेंसी ले लियो। एजेंसी ले लियो, चलो। लेवल में हो। अरे, हाँ, रहेगा कुछ। कुछ रहेगा। अरे, बहुत है, चलो, चलो। अरे, कुछ ना कर पाए। चलो, चलो। खरीद पाएंगे मैं एजेंसी। चलो। जाओ, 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 तोरे से आवत बात कर लेते, जाओ। अरे, हाँ, अरे, बताओ।